नंदोई, ये बहिनी, पी लिया पनिया, ठंडा ठंडा लइके आए फ्रिजिया मा से। अरे रहि जा भौजी, तुहूँ मारे एकदम, ये नाही तो। अब घमवा मा से आए ही, थोड़ी तो जुड़ाए ली, तो फिर वही लागे पानी वानी पी। हाँ रे बहिनी, हाँ, तिनची समथाई ले, तो वही लागे पानी वानी पियो, नहीं तो तबीयत होइ जाए खराब। अब घामे मा से आए हो, ठंडा ठंडा पानी पी लेबो, तो सर्दी पकड़ी ले। हाँ अम्मा, वही के मारा ताओ। नमस्ते जीजा जी, नमस्ते दीदी। नमस्ते सढ़ुआइन, नमस्ते। नमस्ते बहिन, नमस्ते। कहाँ गोठला बहिनी, आज पढ़ाई ना गई का? आज छुट्टी रहा? अरे नाही दीदी, ऐसे थी पढ़ाई ना चलती बा, ऐसे थी पेपर होत बा हमारे सबके। अब कलिहा गए रहो पेपर दिए, आज छुट्टी नहीं बाटे हो, बिहानो छुट्टी बा, फिर अब परउँ का बा एक पेपर। अच्छा अच्छा, मने अबकी बरउहाँ हुए? हाँ दीदी, हाँ, अबकी बरउहाँ आए। अच्छा तो सढ़ुआइन पढ़ाई वढ़ाई करे है बढ़िया क्या? तैयारी वैयारी करती है कि नहीं? अरे हाँ हाँ जीजा, तैयारी वैयारी करे है बहुत बढ़िया से। अब तो बढ़िया बा सढ़ुआइन, बढ़िया तैयारी करे रहा, अपन पढ़े रहा। हाँ, ताकि बढ़िया नंबर से पास होइ जा, बढ़िया नंबर लइके आवा खूब। और वगी जी अबकी का कहती ना, योजना लगाए देहे हैं। अबकी जे बढ़िया नंबर लाइके पास करे, ओका स्कूटी दइहैं वगी जी। का भैया, स्कूटी मिले? हाँ समधिन जी, हाँ, अबकी जवन बा 10वीं मा और 12वीं मा जवन बिटिये बढ़िया अच्छे नंबर से पास होइहैं ना, उनका वगी जी स्कूटी दइहैं, स्कूटी। हाँ जीजा, हाँ, एकदम सही कहत है, ई बतिया सही हटे, हमारे गुरुजी कहत रहे वही दिन। हाँ सढ़ुआइन, सही बात ही आई। बढ़िया से तैयारी करा, बढ़िया से पढ़ाई करा, अपना अच्छे अच्छे पेपर दिया, बढ़िया नंबर लइके अउबो और पास होइ जाबो, तो फिर स्कूटी पाइ जाबो तो। हाँ जीजा, हाँ। अरे बहिनी, तब तो स्कूटिया पाइ जाबी, तब तो बढ़िया रहे। आ बढ़िया बजारे बजारे चला जाए अपन दाना से, फिर एक घंटा में लौटी आवा जाए। बढ़िया रहे स्कूटिया रहे तो बजरिया कइ आवा जाए, और अपन नेवता हकारी कइ आवा जाए अपन रात बिरात। अब अगर नैहरे जाए के रहे हमका तो स्कूटी बैठा लियो और लेके चलियो, और भिराम के फिर लौटी आवा जाए वही स्कूटी से। जा हो भौजी, तू तो अपने जुगाड़ लगावे लागत है, नाही तो। हाँ तो खा बहिनी, जब स्कूटिया पाबो तो लेके जाबो ना का? अरे तो जब बढ़िया अच्छे नंबर से पास होइहैं तब पइहैं स्कूटिया, ई नाई कि सबका बांटे लागत है वगी जी। हाँ बहिनी, बढ़िया मन लगाए के पढ़ाई करा, ठीक बा, तैहा स्कूटी पाई जा। अरे माई, मन लगाए के पढ़ी तो, लेकिन ई बढ़िया योजना बाटे जौन योगी जी स्कूटी दे दिया तहाँ के दारन का। अपन स्कूटी स्कूटी रहे तो अपन स्कूले स्कूले चली जइहैं आराम से, जब मन कहे थोड़ी देर होइ जाए तब कोनो दिक्कत ना होए, आराम से दन्ना से निकरिहैं स्कूटी, बन्ना से पहुँचिहैं 5 मिनट में स्कूले। हाँ हाँ भौजी, अपन खाना पीना बनाए के आराम से चला जाए स्कूले। हाँ, तो और का, यही के मारे तो इहे कुल सोच विचार के तो वगी जी स्कूटिया दिया है बिटिया का। अच्छा भैया, पी लिया, पनिया पी लिया यार। हाँ अम्मा, पिया था ही। अच्छा ए अम्मा, एक ठो बात कही। हाँ बताओ बहिनी, बताओ कैसी बात है? अरे अम्मा, उहे जब वही दिन बतावत रहे हम, फोनवा करे रहे हम लड़कवा के बारे में। कौन लड़का हो बहिनी? अरे भौजी, उहे गुठला बहिनी का है। नहीं बहिनी का एक ठो लड़का देखे है ना, तो उहे बतावत रहे हम। हाँ भाई दीदी, का कहो? कौन लड़का? लड़का ना पड़िका। ए दीदी, सब सीधी बात, ये भाई हम पढ़त है, ये पढ़ब। हाँ, हमका पढ़ाई दिया, पढ़ के हम नौकरी करब, तब वही लागे बियाह शादी करब अपन। यही लागे हम शादी बियाह नहीं करे जात है, लड़का पड़िका हेरत है जवन। जब हम बड़ी के होई जाबा, खूब पढ़ी लिख लियाबा, सरकारी नौकरी करे लागा, तब वही लागे अपन शादी बियाह करबे। जानू दीदी। अरे तो बहिनी का हम तुका पढ़े लिखे से मिनहा करती है, अपन पढ़ते लिखते ना जवन पढ़े लिखे खोए। ये तुका पढ़े लिखे से रोकत बा बहिनी? हाँ तो का दीदी, तो का मारे बियाह बियाह रट लगाए हैं, नहीं तो। जब बियाह हो जाए तो हम कैसे पढ़ब लिखब? शादी बियाह हो जाए तो जाब हुआँ ससुरारी में अपन बर्तन माजब धोब, खाना पीना बनाब कि हुआँ पढ़ाई लिखाई कर पाउब? अरे नाही बहिनी, अब ऐसा नाही रिश्ता देखे आई बहिनी तोहरी ताईं। अरे बहिनी, तोहरी ताईं बढ़िया रिश्ता देखे आई, अच्छे घरे में। आउ ऐसे नीक नीक रिश्ता नाही मिलत है हरदम बहिनी, मौका दऊ दऊ नाही मिलत है। कहो भौजी, सही कहती है कि नहीं? हाँ हो बहिनी, हाँ एकदम सही कहती है। नीक रिश्ता मिला तो नाही, अब हेरई लागत है। अब हमरे पीठ को चढ़त बा, हाँ। जाने भौजी, लड़का हुआ दरोगा, हाँ। अबकी जवन भाई, पिछले दूसर के महीना में जवन भाई नौकरी लाग गवा। भौजी, हमरे चौराहा पे देखे हो, जवन पुलिस चौकिया बा, बस वही चौकिया पे लाग बाटे मन के नौकरिया। हाँ, हाँ बहिनी, हाँ, कहे जा, देखे है पुलिस चौकिया। जवन चौराहा पे पुलिस चौकिया बा, ओका देखे है बहिनी, कहे जा। हाँ, तो भौजी, अब वही चौराहा पे जवन भाई पुलिस चौकी पे नौकरी लाग बाटे, तो फिर अब कुछ दिन बाद फिर ट्रांसफर हुए, फिर दूसरी जगह नौकरी लागे। अच्छा तो बहिनी, लड़कवा दरोगा हुए ना बहिनी? हाँ माई, हाँ, लड़कवा दरोगा हुए। बड़का दरोगा हुए माई, कौनो सिपाही उपाही ना हुए, बड़का दरोगा हुए। अरे माई, जवन बा बढ़िया अच्छा पैसा कमात है लड़कवा। अरे 50-60 रुपया महीना हुए। जवन बा 50-60 रुपया महीना से कम थोड़ा ना हुए। और बाद में जवन बा बढ़ावा करे। अब अम्मा जवन बा लड़कवा बड़ा बढ़िया बा देखे मा, आ बढ़िया सीधा साधा बा, चेहरा में बढ़िया नीक लागत है। ऐसे बहिनी खान है, बढ़िया गोरहर गोरा है, गोल गोल मुँह बा। अच्छा ए बहिनी, लड़कवा मने दारू शराब त ना पियत है? या भौजी, तुहूँ जैसा बात करती है। अब मैं दरोगा हुआ तो मनहू दारू शराब पी है, तुहूँ जवन जवन बात करत हो। अरे नाही नाही बहिनी, हम कहे लाओ जैसे पूछ ही लिए एक दाएं। नाही भौजी, दारू वारू नाही पीते मैं, हाँ। अब तू ही बताओ, अब दरोगा सरोगा मनई दारू भला पी है? दारू शराब वाले ना है भौजी मैं। अरे मैं गुटखा तक ना खाते त का दारू पीहैं। तब तो भले बा बहिनी, ऐसे लड़का चाहबे करी। हाँ, तो यही के मारा भौजी, जैसे पता चला तैसे हम कहेन, लावा जाई अपने माई से बताई दी कि शादी बियाह के बातचीत चलाई। अपन अगर बियाहवा करे के होय तो फिर भाई बात आगे बढ़ावा जाए, नहीं तो फिर का झूठे ही नौकरी सौकरी पाइन गवा लड़कवा, तो फिर का यहीं बैठा रहे? नौकरी सौकरी करे लागे, अपन रुपया पैसा कमाए लागे, तब बियाहवा करबे करिहैं अपन। केतना दिन ले रुका रहिहैं आखिर? और लड़का जवन बा, हमरे यहीं के दोस्त हुए, तो अपन एक दिन कहे लागे हैं नहीं से कि कौनो लड़की वड़की हुआ तो बढ़िया तो बतावा। कहीं न कौनो बढ़िया लड़की देखे तो बताया, बियाहवा कर ली हमहू अपन। अच्छा, तो ये नहीं भैया के दोस्त हुए हैं? हाँ, हाँ, भौजी, हमार दोस्त हुए, एकदम अरे हमार खास मित्र हुए, खास। अरे हमरे सबके साथे उठना बैठना लाग रहत है उनके। इहे जान लिया भौजी कि बहुत बढ़िया लड़का बा, एक नंबर के, एतना बढ़िया लड़का कहूँ पौबू ना, त बहुत बढ़िया रिश्ता पाई गया है, जान लिया, सियती नमा। इतना चपारे में कौनो के दहरा पौबू ना, इहे जान लिया। बहुत बढ़िया लड़का बा, यहर वहर मनाई ना, बहुत सीधा साधा लड़का बाटे, और कुछ नशो पाती ना करत है। कौनो यहर वहर मनाई ना, लुगा लफंगा नाई ना वो। और देखा रानी जवन बा, इनका अम्मा बहुत बढ़िया मनई है, इनका अम्मा यहाँ है, और इनका बहिनी बा एक ठो, और यहाँ है बस। आओ, बाबा ना ने भैया, उनके बाप ना आया है? नाही माई, उनके बाप ना आया है, ये छोटे के रहे तब इनके बाप जवन बा गुजर गए हैं। अच्छा, अच्छा। का हो गुठला बहिनी, का कहती है? करबू बियाहवा दरोगा साहब से? बस चुप्पे मारे रहू भौजी, हाँ, ये काम बता दिए थे, चुप्पे मारे रहू, हाँ। हमारा गुस्सा बहुत जोर चढ़त बा, ये जान लियो भौजी, हाँ। आ जाओ बहिनी, दरोगा दुल्हा पावती है अपन, जहाँ कहूँ जाबू ना तो रिश्तेदार में, कहूँ पार्टी सार्टी में तो बढ़िया ठान बान से जाबू अपन। ए गुठला बहिनी, हम तो कहते बहिनी बियाह कर लिया, बहुत बढ़िया फायदे में परबू। जानो बहुत बढ़िया लड़का बा, बहुत बढ़िया रिश्ता बा तोहरी ताई। हाँ, बार बार मौका नहीं मिलता बहिनी। हाँ तो भौजी, तू का लड़का मनी के बता, तू नहीं कर लिया तू, हम का करे कर लिया, हम का करे बतावत है। अरे जा हो गुठला बहिनी, हम कह लिया बियाह तो का हुआ तोहरे भैया का बहिनी। हाँ गुठली बहिनी, कइ ले बियाह, एतना बढ़िया रिश्ता बार बार ना मिले बहिनी। हे गुठली, बियाह कइ ले बहिनी, पगला ना झूठ है। हाँ, और करे माई, हमारा गुस्सा चढ़त बा तोहरे सबके ऊपर, हाँ, बस ये और कुछ ना। हम कब से कहत है कि हम अबहीं पढ़बै, अबहीं पढ़बै, अबहीं पढ़बै। माई इनके सब बियाह, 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 बियाह रट लगाए दे हैं एकदम। अरे तो बहिनी पढ़ते हो ना, जवन तुहका पढ़ाई बा, पढ़ाई से तुहका के रुआ के बा बहिनी। अरे पढ़ाई लिखाई कौनो दिक्कत ना, ना वैसा पढ़ाउबा करिहे जवन पढ़बो। उनके सबके रुपया पैसा कमी नाई ना, जवन पढ़बू तवन पढ़ाइहैं, जवन पढ़बू लिखबू, जवन खाबू पीबू, जवन ओढ़बू, कौनो चीज की कमी ना रहे उनके घरे, सब पउबू। का रे बहिनी, पढ़उबा करिहैं ससुररिया में? हाँ, हाँ माई, जरूर पढ़इहैं, काहे ना पढ़इहैं? अरे वैसा पढ़ा लिखा मनई है, समझदार मनई है। अब जब ये बहिनी पढ़िहैं लिखिहैं तो काहे ना पढ़इहैं? जाए अपन पढ़ाई लिखाई चाहे नौकरी करें, अपन जवन मन कहे तवन करें। अरे वैसा बहुत समझदार मनई है, पढ़ा लिखा मनई है, बहुत सीधा साधा है। अगर ये पढ़े चाहत है शादी के बाद, तो वैसा पढ़इहैं जरूर। हाँ, चाहे जितना पैसा लागे, चाहे जवन चीज पढ़ लिए हैं। वका कुल का कौनो दिक्कत ना है माई, बहुत बढ़िया रिश्ता बा, ये जान लिया। अगर हाथ से छूट गवा तो जान लिया, इतना बढ़िया रिश्ता कभो पउबो ना करी है। सही में कहत या बहिनी, बहुत बढ़िया रिश्ता बाटे। अपन बियाह कर लिए, अपन जाए रहे वहीं, और अपन जवन पढ़ाई लिखाई करे के हो तो वहीं से रह के पढ़ाई लिखाई करे। जब रुपया पैसा कौनो दिक्कत है ना, तो पढ़ती ना, जब घरे वाले पढ़ाई तब कवन दिक्कत बा। हाँ, तो और का, और जवन बाटे वहीं घर के सामने स्कूल बाटे, वहीं स्कूल में नमवा लिखवा देंगे, अपन दन्न से स्कूल में पहुँच जाइए, और छुट्टी हो जाए तो दन्न से अपने घरे पहुँच जाइए, दूर जाए के नाई ना। घरे वाले नाव लिखवा देंगे, अपन जाए आराम से पढ़ी लिखी। का हो गोठला बहिनी, का कहती है? करबू बियाह दरोगा साहब से? अरे मोरी माई, अरे माई, देखा थी माई, मुँह कैसे फुलाए बा, जैसे लागत बा गलफुलनी मिया घी। अरे सढ़ुआइन, काहे इतना गुस्सा थी, काहे मुँह बनाई है? अब अगर बियाह ना करे को तो कौनो दिक्कत ना, ना करे, कौनो जोर जबरदस्ती थोड़ा ना बाटे। बस बात का इहे इतना बाटे कि इतना बढ़िया रिश्ता मिला बा हाथे से, तब चला जाए तो फिर दोबारा मिलबो ना करे, इहो जान लियो। अब अगर ई रिश्ता हाथे से चला गवा तो इहो जान लियो कि दोबारा ई रिश्ता मिलबो ना करे। हाँ। ए गोठला बहिनी, हम तो कहे बहिनी बियाहवा कइ लिया, नहीं तो बहुत बुरा पछताबो। जानू गोठला बहिनी, पगला ना झूठ है। ए नंदुआई भैया सुना, ई जवन बा अपन मुँह फुलाए बा त फुलाए रह दिया करे, कहे में ना लागा। आ जवन बा तू बियाहे के बात आगे बढ़ावा, हमरे सबका रिश्ता ई पक्का बाटे। भाई रिश्ता हमहू के सही लागत बाटे और हमरे मटकी को सही लागत बाटे। तो जवन बा बात आगे बढ़ावा शादी बियाह के। हमरे सबके वारिस भाई पक्का बाटे, अपन तोर सब बात ही चलावा। जवन बा चट्टा मंगनी पट्टा बियाह होई जाए। बियाह करा देबो, चली जाइए अपने ससुरे, अपन जवन पढ़े लिखे को अपन पढ़िए लिखिए वहीं। हाँ, तो और करे अम्मा। अरे पढ़े लिखे को उनके घरे कौनो रोक टोक ना, अपन पढ़िए लिखिए जवन पढ़े को है। हाँ रे बहिनी, का हुआ रिश्तवा बार बार थोड़ा ना मिले। हाँ अम्मा, उहे तो हमहू कहा था। बढ़िया अच्छा लड़का बा, अच्छे खानदान के लड़का बाटे, दरोगा हुआ, बढ़िया सरकारी नौकरी पावत है, खूब पैसा रुपया बाटे, अपन जवन खइहे पीहे तवन खवाए, जवन पढ़िए लिखिए तवन पढ़ाए लिखाए। तो ठीक बा माई, अब एका ठो फोटो वोटो जवन होए तो हमरे लगा भेज दिया, अब हम लड़के के लगा सेंड कर दिया भाई, अपन देख ले, अगर पसंद आए तो फिर ठीक बा। यहाँ से हमहू उनके लगे फोटो भेज दिया, उनका वाला फोटो यहाँ के भेज दी, तोहरे सबके लगे, तोहरे सब देख लिया, अपन पसंद कर लिया जा। हाँ भैया, हाँ, अब तू बातचीत चलावा जाने। यहाँ कुल मा देर ना करा भैया, नहीं तो उनका रिश्ता कहूँ और लागी जाए तो फिर बड़ी दिक्कत ही होई। ए भैया, ए, गोठला बहिनी के नंबरवा तो जनबे करत होबा। आ इन्हीं के लगा जौन बा फोटो ये भेज दिया। वहाँ के फोटो इनके लगे भेजवा दिया, और इनके लगे के फोटो अब कह दिया भाई, इन्हों भेज रही है फिर। अपन वारे वाले यारी वाले देख लिए, यारी वाले बाहर वाला देख लिए फोटो। हाँ, तो भेजवा ना ले तू भौजी, भेजवा लिया, अपने लगा भेजवा लिया, हमारे लगा का करे भेजवावती है। अब अपना फोटो ये दे दिया। बढ़िया है भौजी टौजी है, नहीं तो हमारे जैसी लागत भी है। अरे मोरी माई रे माई, देखत या बहिनी जवन झंझा काले भाई है। देखियो माई, देखियो कौन मेर मुँह फुलाए रही। अरे जा, ये बहुत उनके गुस्सा लागत है, नहीं तो। बस अब यहवा होए दिया कौनो खान जइहे ससुरे ना, तब वही लागे उनका सब गुस्सा हेराई जाए। वही ससुरे में तो दिखाई लिए अपने गुस्सा जतना हुए। अच्छा तो ठीक बा माई, हम बातचीत चलाउब अपना शादी ब्याह के। हाँ भैया, हाँ, अब तू जाओ, जौन बा बातचीत चलावा, देरा ना करे, ठीक बा? जइहे चट्ट मंगनिया पट बियाह होई जाए। हाँ तो और का, शुभ काम में देरी नहीं करे के चाहिए। इतना बढ़िया रिश्ता बा, अगर हाथे से चला जाए तो ये जान ले कि पछताए चूके ना। अरे भौजी, ऐसे ना रिश्ता बा चला जाए। जौन बा ना भौजी, फोटोया हम बहिनी के भेजे रहन उनके लगा, लड़कवा के लगा। तो लड़कवा जौन बा देख के पसंद कइली है बा बहिनी का। अरे हाँ भौजी, फोटोया हम कहिए ना भेजे ना बहिनी, 3-4 दिन हुआ त बाटे। अब ये गोठला बहिनी हाँ कह दिया बियाह के टाइम, बस जान लिया फिक्स हो जाए दोनों जने के बियाह। बस यही साल में जौन बा बियाह हुआ निपटा लिए बा अक्टूबर नवंबर ले। क्या बहिनी, अब जौन गोठला बहिनी गुस्सा दिखावत ही है ना, दिखावे दिया। देखियो जब बियाह हो जाए तो गुस्सा बस सगरा में इनका ठंडा हो जाए। जवन बा बहिनी तोहरे सब अपन बातचीत चलावा वहाँ जाए। हाँ माई, हाँ, वो तो बात ये ठीक है बा, लेकिन बस इहे एक बात ही बा। अब भाई मैं सरकारी नौकरी हम नहीं हुए, अब दरोगा हुए, अब दान दहेज में इहे कि जान कुछ मांगे त मांगे, नहीं तो कौनो दिक्कत नहीं ना। अब सरकारी नौकरी करत है भाई, अपन कुछ तो मंगबे करी है। हाँ हो बहिनी, अब आजकल देखती नहीं है, गरीब से गरीब मनई जवन भाई दहेज मांग लिया थे। अय्या भौजी, सब दइयो दिया थिन जवन मांगा थिन, ये रिश्ता बा बचावे की ताई। तो चला ठीक बा बहिनी, अपना बात बात चलावा, फिर जैसे हुए बतायो अपन जवन मांगी है, मांगी है। अरे नाही भौजी, अब ओकर चिंता ना करा, वही सब इतना लालची ना आया है। जब तोहरे सबके आटे जुरे अपन दे दिया जाया। उनके तरफ से दान दहेज में कौनो मांग ना आई ना। उनका बस अच्छी लड़की चाही, पढ़े लिखे रहे, अपन समझदार रहे, फिर और कुछ नहीं चाही। उनका दान दहेज से कौनो मतलब नहीं ना, बस उनका लड़की चाही। बस तोहरे सब जवन बा अपन हंसी खुशी जवन दे दिया जाबा, तवन उनका मंजूर बा, अपन ले ले हैं। और रही बात दान दहेज के, तो बातचीत हम कइ लेही बा कैसे सबके। ए भैया, तब तो नीक है बा, दान दहेज ना मांगी है, तब तो जान लिया भाले न बाटे। जितने जल्दी बियाह हो जाए, उतने जल्दी भैया भाले बाए। अरे भैया, अब हमारे इहे एक बिटिया बची बा बियाह करे के, तो हमारे जवन आटे जुरे सब दइ दिया बा भैया। अब वहाँ आटे जुरे का बा, हमारे बहुत बा धन का, धन कमी बा हमारे। अब आखिर ये नहीं एक बिटिया बची है। अरे तब वहाँ का बा, सामानवा तब अपन दिए ही जाए हमारे सब। वहाँ का बा है? सामान वामान में कौनो कमी ना रहे दीदी, का जान लियो। तो चला ठीक है भाई, अब हमारे सब चला जाए तो भाई आए अम्मा। हाँ चला बहिनी चला। नमस्ते अम्मा। नमस्ते भैया, नमस्ते। भौजी नमस्ते। अब हमारे गुस्सा ही लागत बा, हाँ। माई हमार पगलाई गए बा एकदम। भौजी कहे मा, दीदी कहे मा, जीजा कहे मा। सोचे रहना अपन बढ़िया लव मैरिज करबा, त फिर मार इनके सब हमारे बियाह के पाछे पड़ा है। आज नहीं कमन आफत डारे बाटे, हमार बियाह करई है, बियाह करई है। बियाह करावती है दरोगा साहब से। रिश्ता तय करती है, खाना यही सब। देखित कैसे हमार बियाह करावती। ऐसे जबरदस्ती थोड़ा कर देही हमार बियाह। रह जा, पहले उनके दहिजरक पुतऊ के लगे फोन लगाई तो देखी कहाँ है, का करता है। वैसे ये मुँह झौंसऊ आइर गई लगा रही है तो हमार माई बियाह कराइन दे। चलिन जाबे विदा होके दूसरे घरे। कहूँ दूसरे घरे चली जा तो ही मुँह ताकत रह जाई है। हैया काटू नहीं के। Hello, hello. Hello, hello, हाँ डार्लिंग, बोला। का बोली का, हाँ? का बोली? अरे यार, काहे इतना गुस्सा दिया? का भा, हमसे कौनो गलती वलती होइगा का? नहीं, गुस्साई ना तो चली पछाड़ा गई है। अरे का भा यार, काहे इतना गुस्सानी है? कवन बात होइगा बा? अच्छा सुना, हमका तुमसे बहुत जरूरी बात करई बा, ठीक बा? अरे यार, तो बताओ, बताओ, किस बात या जरूरी? ए, बोला तहाई, सुना तहाई, बोलती मैं। नहीं, नहीं, ई सब फोने पे ना करबा कोई बात। तब कैसे? अच्छा, एक काम कर, फट से हमारे टिबुली के लगे आके पहुंचा। हमहू आ जाती, तो फिर वही लागे वही बात बताओ, का बा? अरे यार, यस कवन बात है? या लखा, अब तहार सुने वाली ना, ये काम बता देते, जैसे कहा थे वैसे करा। फट से आके हमारे टिबुली पहुंचा। दौड़ से आवा 5 मिनट में फट से, ठीक है भाई? हमहू आवत है। अच्छा ठीक बा, ठीक बा, आवा तू हाली से। हाँ चला ठीक बा, धारा फिर। जबले इनके सब अपन रिश्ता पक्का करता है, तबले जात है हम अपन एकला पक्का मिल आओ। आखिर हम जैसे प्यार करी थी, जेका चाही थी वैसे बियाह करबै, कि इनके सबके कहे में लागब, इनके सबके कहे से दूसरे से बियाह कर लियब। या नहीं तो। या देखा, मुँह झौंसा हुआ वहीं तक पहुँचबे ना करे, का जानी कवन लड़िया ढकेले जागे। एक मारा बताएं दौरतिया मावा फटाक से 5 मिनट में। का जानी कहाँ बाजी गई ना आई पाए। मोबाइलिया ना लेके आई घर ही धई दिहन। नहीं तो अब फोन मिला के पूछते ना कहाँ पहुँचे कहाँ नहीं। हाली सवाल आई लेते ना। अब हमारे गुस्सा चढ़त बा बहुत तेज है जान लिए, हाँ। अबे कहूँ हमारे माई आ जाए तो ई कुल भंडा फोड़ होई जाए आज। अरे मोरी मैया रे, हमें लागत बा यार बहुत गुस्सा है का? जाई देखी त कौन बात या। वाह, आवत तवा है मुँह झौंसे। आवे दिया बा बताई थी इनके। वाह, आवत तवा है मुँह झौंसे। वाह, बा बताई थी इनके हम। अरे का बा डार्लिंग, इतना गुस्सान काहे है? तुमसे कहेन उतइली आवा दौरतिया मा, त काहे केतना देर लगाई दिहे हैं? हाँ रे, अउते तो हई दौरा दौरा, कहाँ केतना देर होई गवा? अच्छा सुना। हाँ बतावा डार्लिंग, बतावा कौन बात है? ओ जवन बाय ना कि आज हमरे दीदी आया है और हमरे जीजा आया है। हाँ तो का भा, हमें का बात है? अरे पहिले सुनबा ठीक से, बीच में कुचुर कुचुर करे लागत। अच्छा हाँ हाँ बतावा। हमरे दीदी और जीजा आए हैं और जवन बाटे रिश्ता लेके आए हैं हमरी ताईं। का रिश्ता? हाँ, यही के मारे तो तुमका बलाएन अर्जेंट मा। और जवन बाटे ना, लड़िका हुए दरोगा, हमरे जीजा के दोस्त हुए, तो नौकरी वोकरी पाए गए हैं, अपन रुपया पैसा कमाए लागे, तो जवन बाय अपन शादी बियाह करे की ताईं हेरत रहे रिश्ता उस्ता, तो हमरे वहीं दीदी और जीजा बताए। तो जवन बाय हमरे जीजा से कहे लागिन कि कहूँ लड़की वड़की हुए तो अपन बतावा, तो हमरे जीजा बताए दिन कि हमरे सढ़ुआइन है। हाँ, तो तू का कहे हो? अब हम का कहें, हम तो कहें कि हम ना करबा बियाह फियाह। तो लेकिन हमरे माई, हमरे भौजी माने वाली हैं, हमरे दीदी जीजा? अरे नाही डार्लिंग, तोहार बियाह जवन बाय हमहिन से होई जानियो, और केहू से ना होई तोहार बियाह। आखिर बतावा, बियाह कइके चली जाबू दूसरे खिया, तो हम कैसे रहबे तोहरे बिना आए? कैसे रहबे यार, हम तो रही ना पावे तोहरे बिना, हमार तो जिंदगी बर्बाद होई जाए। ये लखा, ये चुपाई मारा, रुआवा ना, जाने कि नहीं, हाँ? तू हमारे का जानी का पिलपिलाए लागे झूठ है, गदहरवन की नाईं। तो काव करी जान, काव करी, हाँ? काव करी, तुहिन बतावा, अब काव करी? वैसे तो बतिये कर दिया। अच्छा, काथी पिलपिला ना, चुपाई मारा, हाँ? का जानी का, अब के सुने तो का कहे? काव करी, तुहिन बतावा अब। अरे रुआवा गावा ना, तिनची दिमाग लगावा, जाने कि नहीं, पगलवन खन काम ना करे, का हम बता दिए था। रुआ भिलभिला ना, हाँ, जाने कि नहीं, तिनची दिमाग से काम ले, दिमाग से, यही कहता तुमका बुलाए। आ जवन बाय कि नहीं, दरोगा फरोगा से हम थोड़ा ना बियाह करबै, बियाह तो हम तुहिन से करबै, हाँ, और केहू से ना करबै। हाँ डार्लिंग, हाँ, हमहिन से बियाह करियो, नहीं तो हम तोहरे बिना रह ना पाउब। अब हमरे माई और हमरे भौजी बियाह के ताईं हाँ कह दिए हैं। अब आज नहीं तो बिहान हमरे जीजा जवन बाय बात करिहैं लड़िकऊ से। और जवन बाय हमरे माई कहत रही कि चट्ट मंगनी और पट्ट बियाह करवाए देबै, माने कि उतैली में करिहैं हमार बियाह। अब बस इहे खाली 12वीं पास कैली, फिर ओकरे बाद हमार बियाह फिक्स कइ दिहे, हमार बियाह होइ जाए अब की 12वीं के बाद। काहे से जवन बाय ना कि दरोगा क माई बहुत अकतानी है, मनई कहती हमार बियाह कइ लिया, हाली बियाह कइ लिया, हमार पतोहिया आई जाए। वही सब जवन बाय जल्दी बियाह करिहैं और ज्यादा टाइम दइहैं ना। अरे मोरी मैया रे, बतावा डार्लिंग, तू हमका छोड़ के चली जाबू दूसरे के साथे, तो हम कैसे रहबै, कैसे जीबै? हम तो ना रह पाउब तोहरे बिना डार्लिंग। अरे चुप रहा, मार का जानी का भिलभिलाता है, हाँ, नहीं के रोए जाता है, रोए जाता है, कहत है कि हम खाली तुहिन से बियाह करबै और केहू से ना करबै, तब का जानी का मार भिलभिलाता है, चुपाई मारता है कि नहीं? अच्छा सुना। हाँ डार्लिंग, हाँ बोला। कहत रहन ना कि हमरे माई और हमरे भौजी हमार बतिया त माने वाली है ही नहीं। हाँ हाँ, तब डार्लिंग? त उहे कहत है ना कि या काम करा जाए, चला तू और हमहू चला कहूँ भाग ही चला जाए, भाग के चला जाए कहूँ परदेस, अपन रहा जाए दोनों जने साथ ही। चला भाग के बढ़िया कहूँ परदेस चला जाए और जवन बाय तू कहूँ ड्यूटी कइ लिहा, अपन चला जावा करे काम में पायो, हमहू जवन बाटे कहूँ काम वाम देख लेबा कौनो कंपनी संपनी में, हमहू चली जावा करबे, अपन दोनों जने बढ़िया कमावा जाए, खावा जाए और रहा जाए चैन से साथे। तो सही रहे कि नहीं? का कहत है तू, हैं? हाँ डार्लिंग, ई बात तो सही कहत है, काहे से कि हमार माई जवन बाय अबहीं हमार बियाह कराए ना एतना हाली, काहे से अबहीं हमरे दुइ ठो बहिन हैं हमसे बड़ी ना, तो पहले वनके दुइ जन के बियाह करवाए हमार माई, तब फिर ओकरे बाद ही हमार नंबर लागे। तो ऐसे भले बा कि सही कहत है, चला भाग ही चला जाए अपने दुइ जने, अपन मजे से रहा जाए, कहूँ मंदिरे संदिरे में बियाह कर लिया जाए, साथे रहा जाए और कमावा धमावा जाए, अपन खावा जाए, रहा जाए चैन से। हाँ, तो वह तो हमहू कहत है, बढ़िया प्लान बा अपने सबके। चला फिर आज रातिन मनी खरीदावा जाए। लेकिन डार्लिंग, हमरे तो बड़ी डर लागत बा। कैसे कैसे का होए? हमरे लगे तो अब रुपया पैसा नाई ना, पैसा कौड़ी एक रुपया नाई ना। अरे छोड़ा, रुपया पैसा दिक्कत ना लिया तू। ओके जुगाड़ हम कइ ले आई पहले से। हमरे माई के लगा बाटे कुल, धरा बाटे, हमरे माई धरे बा सीधी सीधी। आ कुल देखे हई हम। हाँ, तो का करबू, अपने माई से मांग लियाबू तू? अब हाँ का, तू जवन पागल है, हाँ? नहीं तो। अरे तुसे बतावे जाती है कि हमार माई जहाँ धरे बा हम देखे हई। अपन कल्ले में जाबा काढ़ी लेबा रतिया, हमका हमार माई देखी पाई? जानी ना पाए कुछ। अपना माई से मांगे जा तो दे हमार माई। त फिर का कहत है? चला आज फिर रात में फरार हो जावा जाए, हैं? अरे हाँ, हाँ डार्लिंग, बहुत बढ़िया दिमाग लगाया है, बहुत बढ़िया। त कहाँ चलबू जान? दिल्ली चलबू कि बम्बई? आ जहाँ लइके चलबा वहीं चलबा, चाहे दिल्ली ले चला, चाहे बम्बई ले चला, चाहे लखनऊ ले चला, चाहे कोलकाता ले चला। अच्छा तो सुना, बिहान भिनौखा 4 बजे का गाड़ी बाटे दिल्ली का, तो चला दिल्ली के निकल जावा जाए। आ जौन बा दिल्ली हम दुइ दाएं गवा है, अपन कुछ थोड़ा जानी बूझी थी, तो हमका लागत बा वहीं दिल्ली में सही रहे अपने सबके। त फिर चला ठीक बा, अपन पैकिंग वैकिंग कर लिया जाए, चला अपन कपड़ा लत्ता समकिया के धई लियो। राती में जवन बा फरार होई जावा जाए अपने दुइ जने। जब हमार माई हमार भौजी सोवत रहे ना, तब अपन रुपया पैसा काढ़ लेबे अपने माई के। हाँ, कुछ सामान लेके अपने सब फरार होई जाए राती में। हाँ, हाँ, ठीक बा जान, ठीक बा, फोन करी आए, बतायू फिर। हाँ, ठीक बा, हम फोनवा करबे तोहरे लगा, बताऊ। हेलो, हाँ डार्लिंग, अबहीं ना निकली हा, कहाँ दिखाई ना पड़ती हा? अरे हाँ, बस पहुँच गए ही, भुलाई बगिया में पहुँची है जौन बाय। हाँ, उतैली आवा फिर, यहीं बगिया में खड़ा है कब से। हाँ, बस पहुँच गए ना, गए हैं। ये सामानवा देखे। मोटरसाइकिल लेके आया है हो? केका है मोटरसाइकिलिया? अरे आ गई तू। हाँ, ये हमारे भैया गाड़िया जाते, ये तो पाए रहे बियाहवा मा। अच्छा, तो गाड़िया का करे लेके जाता है मुलाता? कहाँ धरबा गाड़िया? अरे ले चलबा वहीं स्टेशन पर अपना खड़ी कर दिया भाई, लेके जाबे कल घर वाले हैं, ले जाए खोए तो अपने सब बढ़िया फरहार हो जावा जाए दिल्ली, मजा करा जाए। अच्छा यार, जनावा हाली से बैठा, देर ना करा, हाँ, नहीं तो लेट हो जाए तो गाड़ियो ना मिले, नहीं तो केहू देख ले तो गड़बड़ा जाए अपने सबके सब काम है। अच्छा, केउ ना देखा था, बढ़िया के आए देखा है। हाँ, तो भले भैया पैसा वैसा ले आओ कि नहीं, कुछ खर्चा बर्चा? अरे तू पैसा कौड़ी की टेंशन ना लिया, पैसा वैसा सब भर के लेके आए। ये देखा अपने माई का नौलखा हरवा लेके आए है, करधनियो ले ले है पुरान के। अरे पैसा कौड़ी कौनो दिक्कत ना, कुल लेके चलती है अपन, ये सामान ले है, जौन बा जेवर जहरा सब बेच लिया जाए, अपन खूब पैसा कमाई लिया जाए। अच्छा फिर आवा उतैली बैठा, नहीं तो फिर ट्रेनियो छूट जाए अपने सबका। हाँ हाँ, चला फट से। का जाने कहाँ हमारे फूलमती है, ना देखाती है कब से। अरे बहिनी, ये टहलिया के मारा अपन यहाँ बाहर करा करत हिन हरदम चारी वरिया है। यहाँ हमार भौजी कौनो टहली ना बताई दिए, करे के पड़ जाए। आ तई बहिनी, एक तीन दिन तुरती ना है, कौनो टहल कह दिया तो कहीं ना सकत हिन, कतई ना करी है। अब कह दिया बहिनी, ये तड़कवा काटी दिया तीन चिकन, ना तो धनिया काटी दिया हरियर, तो फिर कहीं है हमारे लगे टिया बनाए ना भौजी, अब हमका पढ़ाई का बाय, ये ही करे का बा, वो ही करे का बाय। हाँ, अरे बहिनी, खैर छोड़ा। वैसे बहिनी, हम केहू भरोसा ना रही थी, जब करे लायक है तो कर ली थी अपन। भिनौखा 4 बजे उठ्यो, मांज्यो, सैत्यो, अपन खाना पीना बनायन, खाना पीना बनाई के खनिहायन, फिर मांजे धोई लिहन, अपन सबका खाना खवायन। और का जानी कहाँ है हमारे फूलमती, कहूँ उनके पता ही नहीं ना। आज तो बहिनी हम उनके दर्शन में नहीं पायन, का जानी कहाँ है। कहो माई, सरिया पर से आवत यह का? हाँ, सरिया पर से तब आवती है, ये भाई गोबर ओबर काछी के तो फिर कंडी पाथन, तब वही लागे आवत है अपन तसला वसला धई के। त माई वही बहिनी वही का सरिया वही पाए? आज खाना नहीं खाए हैं भाई, चाहिए हमारी जान नहीं पिए हैं। अगला तमन के सुबह भूख ही लाग जात है, तवन आज चाहिए नहीं पी। वहाँ सरिया कहाँ बहिनी बाटे? हम ही तरह है ना अकेले, अपन गोबर ओबर काछ के फाई के तो फिर वही लागे आवत है। वहाँ कहाँ जाए बहिनी? सरिया कहाँ आया है बहिनी, तब फिर कहाँ आया है? का जानी भाई सौतीन तना आया है का? हमका लागत बा माई, अबही बहिनी उठी ना आया है सोई के। अरे मोरी मैया, ई जून होई गवा बाय, दोपहर होई गवा बाय, इतना चटकोरे घाम खुला बाय, अबही उ सौतीन बियाटे, सोई के ना उठी अबही। का जानी हो अम्मा, उहे तो हमहू कब्बे से सोचत है कि बहिनी का जानी का करती हैं, अबही तकले चाय हम ना पी, खाना ना खाई, भिनौखा मन के भूख लागी जात रहा, तमन रोज है। अब आज का भावा? हम तो सोची माई तोहरे लगा होई है वही सरिया वरिया पे। नाही बहिनी, हुआँ ना गई रही। अब बतावा ले बहिनी, 11:30 बजे का टाइम हुआ था दोपहरिया में। और अबही तकले में चाय हम नाई पिए हैं, खाना नाई खाए हैं। का जानी कहाँ हैं, कहूँ देखाई नाई पाती हैं। राम दे का जानी केतना सुआवत हैं, का जानी केतना नींद लागत है मन के। इनके आगे तो हमन जन कुंभकर्ण फियला है। अरे मोटका, तू का नाई देखे के चाही? दौड़ दिया त कहूँ हमरे बिटिया तबियत ना खराब हो गवा, कहूँ बुखार बुखार त ना धरिया बाटे। हम नाई तो इतना ये तो नाई सोवत रही कही हो। हाँ हो अम्मा, यह बात ही हो सकत है कि जान तबियत खराब हुए, तब अपन सोवत हुए इतना देर ले। या माई चला देखा जाए तो तबियत खराब हुए, अपन दवाई ववाई लेके आवा जे दिया जा खाए पिए अपन। हाँ चलू रे बहिनी, हमार बच्ची परेशान होए बेचारी। चला माई देखी तो। यह देखा माई, यहू तो ना आया है बहिनी, तब कहाँ गई? कहाँ जाए सकत ही आखिर बहिनी? अरे मोरी मैया रे मैया, या देखा बूढ़ा, ये अलमारिया अलमारिया कैसे खुला बा तोहार? का कहे मोटकी, अलमारिया हमार खुली बा? अरे अम्मा, का जानी कैसे खुली बा, आवा देखा ता। हाय दे मोरी मैया, तब अलमारिया में कुछ है ही नहीं, एकदम सफा चट बा, पूरा सपाट बा माई। आज हमार मंगलसूतवा रहा ओरिजिनल वाला, सोनमा का बड़का वाला, आ चौड़का पजेबिया रहा, करधनिया रहा, चंदिया वाला, आ वही में नौलखा हरवा धरा रहा नीचवा। आ कुल सामानवा तो वही में अपन धरे रहे, जवन बाई तू वाला वही में कुल सामानवा धरे रहे, 2 नंबर वाले में देखा तो। का कहे माई, हमें तो कुछ नहीं देखात बाई। अरे बहिनी, हम अपने हाथवा से धरे रहे कुल सामानवा, कैसे तैका नहीं देखात बाई कुछ। अरे माई, औती ना अपने देखा अपने अखिया से, देखा तो है, और कौन मियर देखी, देखत नहीं है, एकदम सफा चटा भवा बाटे, कुछ है ये नहीं हम। देखा तो हाँ माई, का हम तुसे झूठा बोलबाई, यक्को सामान का पता बाई हम, डिब्बा उब्बा देखत यहाँ कैसे छूछे पारा बाई खाली। यहाँ तो और यक्का गहना गुरिया नहीं है माई, देखत यहाँ, हमका तो लागत बा जैसे हम कौनो डाका वाका मारे बा, कौनो चोर वोर त ना आए रहे रतिया मानी। अरे मोरी मैया हो, ई का बात है मोटकी? अरे मोरी मैया रे, अरे दैया, अरे दादा रे, अब का हुए है? हमारे यक्का गहना गुरिया का ना पता बा। अरे मोरी मैया हो, लूटी लाई गया या कटवा। अरे मोरी मैया रे, अब का हुए? लूटी गया, बर्बाद हो गया। अरे मोरी मैया रे, अरे बाबा रे, अरे मोरी मैया, अब का हुए हमार? अरे मोरी मैया रे, हमार लाखों रुपया का सामान रहा, गहना गुरिया कुल वही में धरे रहे भाई। अपने बहिनी को दा कुल सींच के सींच फोन करत बा कि हम का करी, का ना। हमरे बहिनी का नाहीं पता बाय, का जानी कहाँ अहै, कहाँ नाहीं। तवन समाना वमाना वही निहर वहर परा बाटइ कुली। अब गहना गुरिया को एको नाहीं पता बाय, का होइ गवा, का नाहीं। कुछ समझ में नाहीं आवत बा बहिनी हमरे, आखिर चक्कर का बाय। हम मोबाइलिया ना, ना बहिनी के नाहीं, यही मेजिया पर रखी रहती रही ही। अहो, कैसे डायरी धरा बा, जाई देखी ता। अरे मोरी मैया रे, या कटवा लूटि लइगा मोर कुली गहनवा। अरे मोरी मैया, अब का हुए? आहा। देखी ता डायरिया में जैसे कुछ लिखा बाटे। हमका तो पहिले लागत रहा मामला कुछ गड़बड़ाई बाटे। कुछ ना कुछ कौनो ना कौनो कांड भवा बा जरूर है। देख तो मोटकी, देख डायरिया में काउ लिखा बा। हाँ, ला माई ला, देखी तो पढ़ी काउ लिखा बाटे। देख मोटकी, देख काउ लिखा बा बहिनी। हाँ, रह जा माई, रह जा, पढ़त है। आही रे हमारी माई, अरे मैया, अरे दैया रे, अब का हुए? अरे हमारी मैया, ई तो गजब होइगा बूढ़ा। अरे का भवा रे मोटकी, का भवा? का भवा बा, एका ना पूछा माई, का नाय भवा बा, एका पूछा। जवन भवा बा, सब तोहरन कारण भवा बाटे। का भा रे मोटकी, का भा? एक मारा तुमसे कहत रहे ना अम्मा कि अपने बिटिया का समझाई लिया, मुला तो नाही, अपन मनमानी करे रही हो, बढ़ावा दे रहे तो बढ़ावा दे रहा, पाए गए ना यार, भुगता फिर अकेले। हम लिखे हैं कुल डायरी में, फरार होइ गई तोहार बिटिया, गहना गुरिया लइके कुली। का कहे रे मोटकी, फरार? हाँ, तो एवर का कुल यही में लिख के गए हैं डायरी में। ये कुल लिख के गए हैं तोहार बिटिया। जौन बाटे, कौनो लौंडा के साथे भाग गई। लिखे हैं कि हाँ, हम अपने मर्जी से गए हैं। जौन बाटे लिखे हैं कि तोहरे सब अगर पुलिस के लगे कुछ यहर वहर करबा तो फिर जौन बाटे कुली घरे का जेल भेजवाई दिए बाय। अरे मोरी मैया रे, ये कुल का बात है मोटकी? हाँ माई, ये कुल लिखे हैं, लिखे हैं कि जबरदस्ती हमारे घरे वाले हमारे बियाह करावत रहे, एक मारा हम भागी गए हैं। अरे मोरी मैया रे, नकिया कटाई दिहिस, कटाई दिहिस नकिया हमारी। भले, बहुत भले भवा, बहुत भले भवा बूढ़ा। एक मारा वही दिन तुमसे कहत रहे कि बिटिया का अपने समझाए लिया, मुला तो मानियो ना तू। अगर वही दिन हमार बात मान ले होती, अपने बिटिया के समझाए बुझाए ले होती, तब आज का ई दिन ना देखे के पड़त बूढ़ा, लेकिन तू मानियो हो। अपना जवन गइन तवन गवाई करी तोहार बिटिया, जवन बाय माल पानी जवन रहा सब ऐंठी लाई गइन गहना गुरिया। चला, लाई लिया टठिया, बजावा करा गम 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 गम। और पढ़ावा अपनी बिटिया का और। कहूँ अमेरिका में नाम लिखवा दिया, लंदन में नाम लिखवा दिया। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरी बाबा रे, नकिया कटाई रह गए, कटाई रह गए नकिया, अरे मोरी मैया। देखियो बहिनी, देखियो लापरवाही के नतीजा। तब भैया बहिनी, आज का वीडियो बस यहीं तक। अब बहिनी, ई कॉमेडी जवन रहा, ई सिर्फ मनोरंजन की ताईं रहा। और आप लोग ऐसा ना करा जाए कि अपने बिटिया का पढ़ावे लिखावे ना। ई का वीडियो बना रहा बहिनी खाली मनोरंजन की ताईं। और एका कृपया आप लोग दिल पे ना लिए हैं। अब आप लोग जवन बाय तिनची समझदारी से काम लिए, अपने बहिन बिटिया का जवन बाय खूब पढ़ावे, आगे बढ़ावे। अब आजकल बहिनी देखती नहीं है, आजकल लड़की जवन बाटे लड़कन से आगे चलती हैं। बस खाली आप लोग जवन बाय अपने बहिन बिटिया का जवन बाय खूब फुल सपोर्ट करें, पढ़ावे लिखावे खूब बढ़िया। देखियो बहिनी, एक ना एक दिन आपका बिटिया जवन बाय आपके नाम रोशन जरूर करे। तो बहिनी लोगन, आप लोग का वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और वीडियो अच्छी लाग हो तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। और जौन बाय अबहीं आप लोग अगर हमारे चैनल का सब्सक्राइब ना करे होंगे तो जल्दी से जल्दी हमारे चैनल का सब्सक्राइब कर लिए। तो मिला जाए बहिनी अगले वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर, खुश रहें, मस्त रहें। और हमारे वीडियो आप लोग देखा